हे काका, अरे वहाँ का सोचान हो, यहाँ आओ। का बे सुखे, का बे यार? हे काका, उनके झोकन हियाँ खाए नहीं चलबो? झोकन ना है यार, जोखन नाव है मर्दवा। हाँ, हाँ, वो जोखन, जोखन है। हमहू चलबे सुखे भैया, बहुत दिन होइ गए पूड़ी सब्जी और रसगुल्ला नाई खाएन सुखे भैया। अरे बाप रे बाप, तो हमरेन का जाए कौन जरूरत है? नहके तो हमरे जाए थे, तोहरे ही लोग चले जाओ। हाँ, हाँ, बात सही है। अरे नहीं सुखे भैया, तू रहबो तो बात कुछ और रही। अरे बिल्कुल चलो, तोहरे सब नहीं चलबो तो नेवतवे नहीं मान जाई ना। हे सुखे, लागत है जल्दी आए गवा का हो, अभी खवैया नहीं चालू है मर्दे। और ललकी कहाँ रहि गई रे मोटके? हे नहीं जिज्जी, हम यार यहाँ नगवा हैं हम। टेंशन ना ले जिज्जी, झोरवा ला हम। झोरवा हमहू लाए थे, आज झोरम लई चला जी पूड़ी और पुलाव। साला एक दिन कहूँ परत है नेवता, महीना भर में लई चला जी और खावा जे हुई चाप के घरे। अरे ए सुखे, अरे थोरे लेहो तो खनवा मर्दे, जेकरे यहाँ पहुँच जाओ, जेका बेइज्जत कइ देहो। 8-10 आदमी खाना तो तू अकेले ले लेहो। हम्मे तो तू कहते हो, आपन देखो पहिले। चाउमीनिया नहीं कहूँ देखा था, हमें चाउमीन खाए के मन कहा था। ओहो, ओहो, फ्री के पाओ तो तू सब डामर पी जाओ। चाउमीनिया हेरन रसगुल्ला खाए, वाह भाई वाह। का कहो सुखे, फ्री के पावे तो डामर पी जाए। अरे यही मेर कहे के चाही तुम्हें। करे सुखो के दही जरा भूत ऐसे कुल हमें कहा थे। अब जाए के थोरे के आत्मा जुड़ान है, हाँ? 10-15 रोटी और मिल जात तंदूरी वाला, तो कुछ जौन है। अबहीं थोरे कसर लागत है का सुखे, 10-15 रोटी तंदूर के औरो हेरत हो? हाँ, अबहीं तो 30-40 रोटी भय, तो थोरे के भी आत्मावा जौन है दुरुस्त नाई है, औरो मिल जात 10-15 रोटी, तब कुछ जौन है समझ में आवत। अरे थाम के खा सारे, नहीं घरो न पहुँचो रही में होइ जाए। कुछो ना होई बनवारी काका, दवाई वाई हम पहले न खाए हैं ना, सुबेरवे से खानो नहीं खाए रहन। जब जाने न आई सा है आज इतना दिन बाद, का साला खाना वाना खाए घरे, अब यक्के लागे जौन संजक खाए नहीं है। जाओ ससुर, नहीं कही ना तो तोका नेवतवा नहीं दिया था। ए भाई, दुल्हा उल्हा देखे के चक्कर में ना बाझो, राही महिया साँड़ मार दिहे, अन्हियारी रात है, एक तो लाइट वाइट आवत नहीं, आन्ही आ रहा, खंभा उम्भा टूट गए है, और सन्ने से खाए लो, सन्ने से निबुक लेओ। हाँ बनवारी काका, सही कहत हो। हम तो कहत रहन दुआरी के चरवे देख लिया जात। ए, दुआरी के चार, मोहारा के चार, एका कुल बाद में देखो भाई। देखो लाइट वाइट आवत नहीं है, चले के जल्दी घरे, नहीं तो पता चली रही हम रह जाबो तू लोग। का हो सुखे, कुछ गड़बड़ करत हो का? हमें कुछ आवाज सुनाई पड़त। नाही बनवारी काका, तुम्हें ऐसे सुनाई पड़त है आवाज। नाही, कुछ तो आवाज हमें सुनाई पड़त है, हमें लागत है कुछ गड़बड़ है। तू ढेर खाए लेहो, 30-40 पूड़ी तो खायो है, ओकरे बाद 30-40 ठो तंदूरी की रोटी। और जब इतना कुल आदमी खाए ली तो कुछ तो गड़बड़ हो जाए। अभी यहाँ बहुत आदमी है, काव कहीं, चलो घरे तब अब्बे तुम्हें बताई हम। हे बनवारी काका, एक ठो बात कही, रहाई दो यार, बेइज्जत ना करो मर्दे सामी, गड़बड़ तो कुछ है ही है, लेकिन तुही अपने जान के रहो मर्दे, सबका ना जनाओ यार। हाँ, हाँ, ससुर नहीं कहे, जब खाए लेबो हुल के ऊपर तो सबका ना जनाओ, अब्बे सभे जान जाए कुछ देर में, देखो चाहे अब्बे। खसक लियो पतली गली से नहीं बनवारी काका, अब बेइज्जत कइ दिहे दादा।